अरे दे दारू, दे दारू, बड़े दिनों से बाद मिली है ये दारू। ओहो छेदी काका, ई तोहरे दुई दुई मूड़ कैसे बा हो? अरे बेटवा बनवारी तो हो राजू, चढ़ गए बा तोहरे दुई ठी का, अब चार ठी देखाए तुमका। हमहू का लागत बा चढ़ गए हमरे। ट्रेलर रहा भैया, पूरा मजा तो आ गया बा भैया। लेकिन उससे पहले भैया, जे चैनल पर हमरे नवा हुआ भाई, चैनल हमारी ना सब्सक्राइब के हुआ, वीडियो नीचे भैया देख लिया जा, ऐसे लाल लाल भैया लिखा हुआ है सब्सक्राइब, ओका दबा के भैया करिया कर दिया जाया। जब करिया हो जाए भैया, तो ऐसे भैया ऊपर वाली घंटियो दबा दिया जाए। और जब भैया अरे पहले से सब्सक्राइब किया है भैया, तो आप सबका भैया बहुत बहुत धन्यवाद। अब भैया डेली 7:30 बजे रात में आप सभी के बीच में बनवारी काका कॉमेडी शो आएगा। हाँ भैया, बनवारी काका के धमाकेदार कॉमेडी अब हर रोज रात में 7:30 बजे जरूर देखा जाया। अब भैया वीडियो पूरा देखा करा, तब भाई पूरा मजा पउब्या। हाँ, ई गृहस्थी से तो भाई हम तंग आइगा हई। बतावत हई भैया, जतना रुपया कमा के लाए रहन बम्बई से, कुल ई दुइनो बहिनिये खाए खाए सफा कइ दिहिन। एक्को चौन्नी नहीं बची बा भाई। बीड़ी तमाकू भरे भाई एक्को रुपया नाई ना। काव करी यार, समझ में नाई आवत बा। काव करी भाई, मुड़वा उड़वा एकदम टेंशन से घूमत बा। थैली में एक्को रुपयो नाई ना भाई, नहीं जाइत एकाध पैक लगाइत यार, टेंशन फेंशन दूर होत। अरे भैया। ई कौन बोला बे? अरे पांड़े भैया, ये हरिया देखा, राजू हम होई। अच्छा सुखी ललवाता है हो, हम तो कही सार कौनो भूत ऊत हमें डरवावत बा। अरे भैया, तू भूत ऊत से डरात राजू? भूत बयार कुछु ना होत हो काका। हाँ सारे सुखी ललाऊ, बहुत लंबी लंबी हाँकत हा। सारे रात मुत्ती लाग जाए तो सारे खटिया पर से नहीं उठत क्या? अच्छे में मूत लिया था सारे। तोर मेहरारू हमरे मलकिन से बतावत रही सारे, हम सुने सब बात तोर। अरे भैया, वो तो वही दिन अब दारुइया पी ले रहन, वही सुधिना रही राजू, वही से यार पैंटवा में होई गए रही। अरे बनवारी भैया, छोड़ा ई सब बात। अरे कुछ पता चला कि नाय हो तुहैं छेदी काका के बारे में? छेदी के बारे में? का हुआ छेदी काका का? मर गए का? अरे नाही बनवारी भैया, छेदी काका थोरो मर जइहैं वही। तुहूँ भैया जब देखा तब मरे मरावे के बात करत है। तब का भवा सारे? अरे खुल के बता सारे, का गोल गोल घुमावत है? का बात है सारे, साफ साफ बतौती काहे नहीं? अरे बनवारी भैया, तुहैं पता ही नहीं चला हो, कलिया छेदी काका के पेंशन आई गए। पूरे बे सुखिया, बुढ़वा के पेंशन आई गए। अब तो बे पार्टियां हुआ इनका चाही। अरे भैया, वही चक्कर में तो हमहू है यार। लेकिन भैया, सबेरे से हेर डारेन पूरा गांव, लेकिन कहूँ छेदी काका देखाने नाय। पता नहीं कहाँ चला गए यार। अरे कहाँ चला गा सार बुढ़वा? अबकी तो वही बारी रही पार्टी दिए का, कहाँ चला गा ई बुढ़वा सार? हमें तो लागत बा कि ई सार वही पार्टी दिए के मारा कहूँ सार निकल लिस। चल सखिया, हमहू चलत हई। चल हेरा जा सार कहाँ गा बुढ़वा। पार्टी लिहे बिना सारे से माना ना जाए। ए देखा भैया, बुढ़वा तो सार महा चंट निखरा। देखत हा पार्टी दिए के बारी आए तो सार पता ना कहाँ गायब भैया। अरे आ तो हमारो नाव बनवारी पांड़े बा, बनवारी पांड़े। चलत हई सरऊ बिल से निकारब, चाहे जहाँ हुए घुसरा सारे। चलत हई भैया। कौनो सारे पीछवा से तो नाय देखत है। आज तो मजा आइ जाए, पेंशन आइ गए, चलत हई अब पियब दारू। भले भवा भैया बनवारी हो, सुखी ललवा के सारे के नाय पता चला, नाहीं सारे पछुआई लेते अब्बे। अरे भैया, उन्हन सारे बहुत खबोरा हैं, जे जान जाते सारे अब्बे कुकुरे सारे पिछुआई लेते। वो ये सारे चॉय चॉय करे लगते कि पार्टी दिया, पार्टी दिया। चलत हई अकेला ही खूब पियब पेट भर के ठंडी चाय। तोहरे सब सोचत हवा भैया कि हम दारू पिए कहत हई तो हियाँ चैया के दुकानिया पे काहे आही आए। अरे तो भैया बतावत हई, दुकनिया वाला बहुत होशियार बा, बोर्ड लगाए बा साथ ठंडी चाय के। और अंदर अब हर ब्रांड मिल जाए भैया, कहत हई देसी विदेशी इंग्लिश बियर कुल मिले, पूरे बहुत बढ़िया दुकान बा। अकेले है भैया, आज चलत हई बियर पिए, बियर। अबे सुखिया, वाह देख, वाह सार बुढ़वा बा, वाह। अरे राम हो, एनन सारे कहाँ से चला आए? ये भगवान, एनन तो सारे कुकुरों से बेहद्दा हैं, देखत आ भैया, सारे सूंघत सूंघत यहूँ तक चला आए। अरे मोरी मैया, अब एनन सारे पार्टी लेइहैं। कहो बुढ़ऊ, ज्यादा दिमाग चलाए लाग तोहार। अरे बनवारी बेटवा, का बात यह है हो? इतना गरम काहे अहा हो? का बात यह है? लखा छेदी काका, ज्यादा बात न बनावा, जाने। सुबेरन से हेरत है, तोहार कहूँ पता नाहीं ना। अरे बेटवा, इतना काहे गुस्सान हा हो तोहरे दुइ जौन जने? का बात यह है? हम तो ऐसे बस मॉर्निंग वॉक पे चला आए रहन वैसे। तोरी मॉर्निंग वॉक के बुढ़ऊ, यहाँ टहरे आया हा कि सारे दारू पिए? अरे राम, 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 भैया बनवारी, का बात कहत हा राजू? दारू वारू तो हम छोड़ देहन एकदम से। हाँ भैया, पूरे कहत हई हो, दारू पिए के तो छोड़ देहन, दारू सूंघे छोड़ देहन। अरे छेदी काका, ई का कहत हा? दारू छोड़ देबा तू? अरे बेटवा, फुरै कहत हई हो, हम दारू फारू छोड़ देहन। नहीं, ना माना जाए जाने काका, ई ना माना जाए। हाँ, तोहार बारी बा पार्टी दिए, तू दिया पार्टी, तोहार पेंशन आए बा। सुन लिया बुढ़ऊ, चाहे तू दारू पियब छोड़ दिए हुआ, चाहे कंठी ले ले हुआ, वसे हमें ना मतलब बा जाने। हमरे सबका पार्टी चाही तो चाही, तोहार नंबर है पार्टी दिए, पार्टी दे के बाद तू कंठी लिया, चाहे जौन करा। तू हमरे सबका पियाई दे बस, तू चाहे पिए चाहे ना मरा। अरे भैया, जब हम कहत है कि दारू पियब छोड़ दे हई, तो कैसे राजू तोहरे सबका हम पियाई दी? अरे पाप परे राजू, हमें पाप लागे। बुढ़ऊ, हमसे ढेर चौबला ना बाँचा जाने। हमरे सबके पार्टी लेहे है तो सारे पार्टी दिए परे बुढ़ऊ, ऐसे ना छोड़ दिए हमरे सब। हाँ, और का, पार्टी तो लेबे करा जाए। हमार बारी रही तो कहा सारे कि गोहूँ बेच के लावा, गोहूँ बेच के लावा, पार्टी दिया। तो हाँ, तो सारे पैसा आए बा फ्री के, पेंशन के, सारे तुमका कौन उ हुअत बा? ई बतावा बुढ़ऊ, कहत हा कि दारू छोड़ दे हई, त सारे हियाँ का करत हा तू? हियाँ सारे तू शिखरन पिए आया हा? अरे बनवारी बेटवा, हम तो बस चाह पिए आए रहन, चाह पिए। बुढ़ऊ, तू जवन चाह पिए आया है ना, हम अच्छी तरीके से जानी सारे। जवन चाह हियाँ बिकात सारे, हमें सब पता बा। ई ना जाने कि सारे बनवारी कुछ ना मालूम बा। सही कहत हा बनवारी भैया, तू सही कहत हा। ई बहरवा जवन ठंडी चाय के बोर्ड लगाए बा, अंदरवा में दारू बियर सब मिलत है यहीं। ई बुढ़वा अकेला पिए के चक्कर में रहा बनवारी भैया, जान्या? अरे, हियाँ दारू बिकात है? आ भैया, हम तो जानी कि हो, हियाँ चाह मिलत है। यह बोर्डो में ही देखेन चाह वाह के दुकान। ए, सुना बुढ़ऊ, अब हमार ज्यादा दिमाग ना खराब करे, जान्या? सीधे में चल के हमरे सबका दारू पार्टी दिया सारे। इंसान के पैसा आए बा फ्री, और तू सारे बुढ़ऊ अकेले अकेले मजा करे चक्कर में, हाँ? चला बुढ़ऊ, कल हम सीधे साधे पार्टी दिया हमरे सबका। अरे बेटवा बनवारी, अरे पेंशनिया जवन आए बा भैया, ओसे अपने मेहररुआ के ताईं कपड़ा लत्ता लिए बा, और अपने बेटवा के ताईं। हम सारे कुछ ना जानी, बेटवा ना मेहरारू, हमरे सबका चाही खाली दारू। सीधे सारे चल के हमरे सबका पियावत है कि ना, कि दूसर उपाय लगाई हमरे सब? अरे बेटवा, मनबा ना का तोहरे सब? चला पियाए देई फिर। बोलिए भैया, क्या दूं, चाय या कॉफी? ई का बा सारे, चाय और कॉफी? सारे ही हमरे सब चाय और कॉफी पिए आए ही। अरे तो बताइए भाई साहब, क्या चाहिए आपको, बताइए तो। दारू चाही सारे, हियाँ चाह ना पिए आए हम सब। दारू? अरे भाई। अरे हाँ, बाव ना करा हमसे, हमरे सब रेगुलर कस्टमर होई सारे, सब पता बा हियाँ दारू मिलत है। हाँ, हुआँ विदेश से ना आया है हमरे सब, ये बगला के होई। अच्छा अच्छा भाई साहब, बताइए कौन सी चाहिए आपको? इंग्लिश दूं या बियर दूं, क्या दूं, क्या दूं आपको? या देसी चाहिए? बनवारी भैया, बनवारी भैया, हम तो कहत है बियर ले लिए, बियर। आ सारे सुखी ललवा, तहूँ बियर सियर में कौन मजा बा? इंग्लिश पिया जाए, इंग्लिश। अरे बेटवा, हम तो कहत हई देसी ले लिया एकाध शीशी, बजट ज्यादा ना है ना बेटवा। बुढ़ऊ, तू बस खड़ा रहा सारे, बोला जिन, बोला जिन तू सारे, ऑर्डर हमरे सब दे दिया जाए, बजट देख लिया जाए सारे। अरे पेंशन आए बा, कहत हा बजट नहीं ना। ई बतावे, इंग्लिश ब्रांड है कौनो, इंग्लिश बढ़िया महंगी वाली? हाँ हाँ है, क्यों नहीं, इंग्लिश है बढ़िया ब्रांड, एक नंबर की क्वालिटी। हाँ तो है, इंग्लिश निकाल दे छह बोतल। अरे बेटवा, छह बोतल का होई? अरे तीन मनई है तो दो दो बोतल पिया जाए, छह बोतल ना होए बुढ़ऊ। अरे बेटवा, कहत हई बजट नहीं ना हो, कम लिया, एक बोतल लइ लिया, वही में पी लिया जाए तीनों जने। एक बोतल कहाँ जनाए परे बुढ़ऊ? आ सुखी ललवा के बारी रही तो सारे चार चार बोतल पिए रहे, और अपन बारी आए तो सारे कहत हा एक बोतल में निपटा लिया। अरे बनवारी भैया, एक बोतल कहाँ जनाए परे, गटइयो न गील होए। एक बोतल में कहाँ का होए यार सुखिया, एक बोतल मतलब ऊँट के मुँह में जीरा। अरे यार, तो तीन बोतल लइ लिया, का बताई? अच्छा, ऐस करा हो, तीन बोतल लइ दिया, तीन बोतल निकाला इंग्लिश, और ओकरे बाद में अब्बे कम वम परे, फिर लिया जाए। ओके भैया, दे रहा हूँ। चलिए उधर बैठिए आराम से, मैं ला रहा हूँ। हाँ, जल्दी लेके आवा। नशा शराब में होता तो झूमती दुनिया। मैं शराबी नहीं, मुझको बोतल न दो। अरे वो नजर से पिलाई तो मैं क्या करूं? का बे सुखी ललवा, तै सारे गिर गइस का? चढ़ गए का तोरे? अरे बनवारी भैया, पूछा जिन, मजा आइ गए, मजा। बहुत बढ़िया यार दारू मंगाया तू। बहुत एकदम मस्त, पूरा टेंशन पेंशन खत्म। ऐस लागत है कि स्वर्ग में पहुंच गए भैया पूरे। लागत बा बे सुखी ललवा, हमरे चढ़ित बा दरुइया। वहाँ नहीं परे, दरुइया तो एक नंबर के रही। अरे ये दुनिया वाले हमको सही से पीने नहीं देंगे। अरे साले सब जलते हैं हमसे, ये हमें जीने नहीं देंगे। अरे वाह, वाह, बनवारी बेटा, वाह। कहा बुढ़ाऊ, दुई बोतल ढकोस के बैठा है सारे, ऊपर से सारे बीड़ी पियता है। अरे बनवारी बेटवा, बिड़िया पी तो और चढ़ा दरुइया, जनते नहीं तू। फोरा हो छेदी काका। अरे दे दारू, दे दारू, बड़े दिनों से बाद मिली है ये दारू। कहो छेदी काका, ई तोहरे दुई दुई मूड़ कैसे बा हो? अरे बेटवा बनवारी, तू हो राजू, चढ़ गए बा तोहरे दुई ठी का, अब चार ठी देखाए तुमका। हमहू का लागत बा चढ़ गए हमरे। बहुत दिन बाद पेट भर के पिए के मिला। का बे सुखी ललवा, सारे तोर अलार्म बाजत बा का बे? अरे भैया, ई अलार्म ना या हो, पुलिस के गाड़ी का आवाज या। आ राम हो, पुलिस छापा मारे बा का? अरे भागा भैया, भागा भैया, पुलिस छापा मारे बा, भागा। अरे मरी माई हो, कैसे भागी रे? सुखी ललवा बचाओ हमें। अरे बुढ़वा, कहाँ भाग गई रे? अरे सारे हम ले चल। अरे। अरे मरी माई, भागा। अरे सुखी ललवा, अरे सारे हम ले चल। अरे सारे नहीं, पुलिस है बहुत मरी है। मरी माई हो, कैसे भागी? हम तो उठी नहीं पावत हई। भगवान बचावा। अरे साले यहाँ पे दारू पी रहे हैं। मारो, मारो। अरे साहब छोड़ दिया। अरे हम दारू